लेकिन यार भैया, एकर अंडवा हमहिन के देहागा निकले थे। एकर अंडा हम लेबै। हैप्पी न्यू ईयर भैया। अरे भैया, happy new year, happy new year. पकड़ाई गे, पकड़ाई गे, पकड़ाई गे, पकड़ाई गे। का यार? अरे जहिया से चल गइलू आन्हर बना के। कौन है रे? कौन है रे? पाई जा तो कहा था आन्हर है ने, फार के 5 मिनट में हम निहुराई देबै। अरे सारे कौन है रे? आन्हरे के परेशान कर दे, अगर देख जाब ना तो उठाए उठाए पटकब सारे, चड्ढिया खोल दे हरामी सारे, इतना हरामी है सारे ने हैं। हाँ? अरे कौन है रे? सारे हमरे रास्ता में खड़ा है, दिखात नाई बे। और अनहरू भैया, happy new year. Happy new year भैया। अरे भैया, happy new year, happy new year. हाथ करे ही तोहरे आगे, डाल देता हमरे बीचे में। अरे यार भैया, हम आन्हर थोड़े है, हम जान के करे, हमके देखी तो जान पावत है कि नाय। वैसे तहूँ निहुर, तहूँ निहुर। अरे भैया, ठीक बा, ठीक बा। वैसे भैया, केहर जात रहा? अरे यार, नया साल आई बाटे, आज आखिरी दिन है ना, कल नया साल लागे, सोचत ही पार्टी उल्टी करी यार। यार भैया, पार्टी में हमहू शामिल कर लेता। सही में? हाँ भैया, अगर मुर्गा बनाया ना, हाँ। ना पीस देबा चले, लेकिन ओकर लिंग पिसिया दई देहा, खाए में बहुत मजा आवत है। ओका लिंग पिसिया नाय कहत हैं। हाँ भैया। लेग पीस कहत ही। अच्छा, लेग पीस कहत ही। हाँ। अब भैया जाना था, पढ़े लिखे है ही नाई, नौना नाई आवत ओकर ने। अच्छा, अच्छा। वैसे भैया, हाँ। मुर्गवा केकरे खी तय करे बाटा लेबी ने? तुहूँ यार बताया, अनहरू कब्भू 1 रुपये खर्चा करे हन, करबई करही। जान ला ना, कल हम गउना म घूमत रहे गड़िए से अपने ना, देखे सारे बड़ा मोट मोट मुर्गा जिया रहन भाई। हम देखे ना, हमार अखिया अखिया खुलिन रहि गई यार, बहुत मोट मोट जियाए हन यार। ओइसे यार भैया, एक बात कही गुस्साया जिन। का? ओइसे भैया बाटा आन्हर, कैसे देख लिया है मुर्गवा यार? तुहूँ रह गया एकदम आन्हरई। बताई, हम अपने मन का आँखी से देखी थे यार। अच्छा भैया, मन का आँखी से देखात का? हाँ, मन का आँखी से जौन न दिखाए ना, देखबा तो उहउ दिखाई जात है। यार भैया, कहाँ मिलत हू? मिलत ना, अब तू ना समझ पाउबा। चला, चला फिर चलते, हमरे साथ होई चलबा ना। चला तो पार्टी में शामिल रहा भाई। अरे ये सब रहा, हमहिन दुइ जने रहबे करब, ताकि आवा, चला, चला तब। चला, चला। चला आवा, जल्दी, जल्दी चला। हाँ, चला। ओइसे यार भैया। का भैया? अगले दाईं हम पार्टी करे रहे, कहाँ रहा यार, तू दिखाना ना आए। अरे भैया, का बताई तोहें, हम तोहरे खियाँ आवई वाला रहे। हाँ। तब से हमरे सढ़ुआइनिया फोन लगाए। हाँ। कहा, "जीजा, उतना नया साल मनाई लिहा जातइ।" हाँ। अब यार, हम कहे, "मान ल, तू तो गाँव देश है, आज नाई काल पहुँच लेबइ।" सही बात। अब सढ़ुआइन भाई मुंबई से आई रहे। हाँ। वही चला गए ओकरे साथे नया साल मनावे। अच्छा। ओइसे भैया, हाँ। अगली दाईं सुने बहुत तगड़ा पार्टी के रहा, ढेर मनई खिया रहा हो। हाँ भैया, खियात हइये ही रहे। अब जानत है? का भैया? पार्टी करवइये हम अकेल रहे, हाँ। आ खवइये 250 आदमी आइए रहन। 250 के का कहथिन हो? अरे, जौन 2 और 5 लिख के 0 होत है, त मतलब न, हाँ। हमके भाई अब बड़ी बेइज्जती होए, तो वही हम का काम करे जानता है? का बनवाए रहे? आधा किलो चावल डलवाए और चिखाए दे सबको, पानी भर पेट पियाए एकदम। अरे भाई, लेकिन जान ल एकदम खुश होइगा होई तोरे खियाँ से। भाई बहुत खुश रहन यार, हम खुदे खुश कइ दे ना, हमके बेइज्जती ना होए देबे, अनहरक बेइज्जती होए बहुत। हमरे गउँवा वाले का कहिहीं, इस खियावे पियावे में कंजूसी ना करीत हम। जानत है, पानी पिया के पठाए रहत का हुए। अब भैया जानत है ना, बेइज्जती हमसे ना सहा जात है। सही आए भैया, एकदम तू नंबर 1 आदमी है हो गाँव के। हाँ। चला आवा। ओइसे यार भैया, रास्ता भर जौन बोला बोला ठीक बा, अब गाँव में हिल गया, केहू पता ना चले पावे कि हम सब मुर्गा चोराई आई ही। अरे यार भैया, तुहू बताया, रतिया का भाई घूमत हन का? सब खाए पी के सोवत होइहीं। का यार भैया, सोवत होइहीं कि अभी 11 बजत है दिन के। का बात करा यार, बाबू हमरे उठाएन, कहेन 11 बज गया है। अच्छा भैया, तोहरे बाबू काहे 11 बजे उठावत हिन? ले, बाबू हमरे जानत हिन ना, ई ससुरो रोज 11 बजत है, चोरी करे जात है, इही बदे बाबू हमार उठाए देत हिन 11 बजे। अरे यार भैया, चोरी करत न, एक दिना हमरा यार साइकिल की स्प्रिंग हेराई गई रही, पाए रहे तुहीं बहरवा रखे रहे हमके सबेरे लगाओ, तब रतिये में गायब होइ गई यार। इतनी छोट जौन रहत है? बस भैया, तोहरे ऊपर बा शक, तुहिन लइ गया, इतने बड़ी रही। अरे यार, हम ना चोराए हई, हम खाली वैसे बतावत हई, तोका चोर दिखात हई। यार भैया, तू कैसे देख लिया कि इतने बड़ी रही? अरे मतलब सुने रहे बस। हाँ, तब शांत रहा, जाए जरी स्प्रिंग गए तो गए, अब मुर्गा के ऊपर ध्यान दे। हाँ, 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 देख, देख, कतौ दिखात बा? नहीं यार भैया, भाई ना दिखात। अरे यार भैया, मुर्गी मिल गई, तोहरे सामने ही बा। मिल गई? हाँ, चलाओ, पकड़ ले। एक काम कर। का करी? देख, हरी बगल के फरियात त नाई बा? नाही यार भैया, केउ झलकतउ नाई ने। एक काम कर तब ना, पकड़ हियाँ, जल्दी सटक हियाँ से। पकड़ के निकल ले। हाँ, हाँ, पकड़। चला। पकड़। पकड़, पकड़, पकड़। अरे यार भैया, मुर्गी यार बाटे, यार कहाँ भागा जाता है? अच्छा, पकड़, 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 पकड़। पकड़ाई के, पकड़ाई के, पकड़ाई के, पकड़ाई के। का यार भैया, हमार गोड़ पकड़े है, मुर्गी हम पकड़ ले रहे, छूट गई यार। कहाँ गई बे? अरे पकड़ाई भैया, पकड़ाई। पकड़ाई के, पकड़ाई के, पकड़ाई के, पकड़ाई के। चल जल्दी निकल, चल, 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 निकल, निकल, निकल। ए भैया, हे रुका। यार कहाँ भागा जाता उनके घर है? अपन घर यार बाबा। अच्छा भागा, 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 भागा जल्दी। ए भैया, ए, इधर घर पे यार। अरे भाग, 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 जल्दी, जल्दी भाग। रुक, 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 रुक। का भैया? मुर्गी हमका दे ना, तो छोड़ देबे, भाग जाए। दे। अरे यार भैया, आन्हर है, तोसे छूटे हमसी। पैंट संभारे नहीं पाऊ तो आई हन मुर्गी संभारे। चला जल्दी। लेकिन यार भैया, मुर्गी बड़ी बड़वार बने। हाँ। जान लगर हमसे तोसी ना छुके, चलते अपने रिश्तेदार को फोन लगाई दे, यहीं चाप के खाइहीं। रिश्तेदार बोलाउबे? और का यार, मुर्गी हम चोराही। चला आवा जल्दी। हमहू बोलाउब अपने रिश्तेदार। बोला लिया है। चला। जाना थी? का भैया? तो अपन रिश्तेदार बुलाए है ना, हमहू बुलाए होत ही, लेकिन एक काम करी, एका काटब तबहू ज्यादा हो जाए। चलत ही हम अपने ससुररिये पहुँचाए देई भाई। लेकिन यार भैया, एकर अंडवा हमहिन के देहागा निकले थे। एकर अंडा हम लेबै। तो कुल तुहिन लेबा, चला आवा। हाँ, तू ओकर लेग पीस लेबा ना? हाँ, लेब थइये। हाँ, तब चला, अंडा हमहिन लेबै, चला। ले ले, हाँ। चोरावे बिना हम चोराए।